लिया चलता ढेमा यार, एक बंडल बीड़ी लेके आया। अरे यार, अरे काहे चौंकत ऐसा यार? अरे। यार, कौनो दिखात नाहीं न यार, ओस बीसन चक्कर मारत रही है यार। जयराम भैया। जयराम भाई, जयराम। कैसे धुआन है साहब, आए तू? यार, धुआन का वही यार, जानता भाई, बहुत अमल लागी है यार। तो दारू अमलियाना का हो? चुप रहा यार, कबो हम दारू पीत है? हाँ, बात अलग है। कबो हम आज तक केउ बताए ना सके कि मंगल 1 रुपये की दारू खरीद पिए वही है। अब केउ अगर पियाए दे तो बात अलग है, लेकिन खरीद के कबो ना पीत। अच्छा भाई। अब फिर जानता है, इतना शौकीन ना है, इतना दारुइयो हम ना पीत। अच्छा, अच्छा। हमरे ज्यादा अमल कैसे लगा जानता है? कितना को? लेकिन केउ बताया जिन। ना बताओ यार। अब साथी संगाती है, मिला जुला ही, तुम्हें बताओ तो अरे यार। नहीं बताओ हमका, अरे हम तो दोस्त है की। हमारा यार बीड़ी पिए के बहुत मन कहता है। बीड़ी पिए के मन कहता है, अब जानता है, लैट्रिन बहुत देर से लाग है, 1 घंटा, 1.5 घंटा से सोचत ही, अब प्रेशर बने, अब प्रेशर बने। हाँ। औती ना, लेकिन एक ही आदत है दे ही। हाँ, अब भाई बिना बीड़ी के काम चले ना। बिना बीड़ी के उतरे ना यार। तो का करबे अब? का करब यार, अब जानता है यार, ढेमा बाजार हियाँ हइयो ना बा। अरे बहुत दूर है ढेमा, बहुत दूर है। होता है तो। अब साला कौनो साधनो ना है ना। हाँ। एक की साइकिल रहा नहीं, 700 के बेचे रहे, मजे मजे बीड़ी पी जाए। हाँ, वो पुरनकी वाली। पुरनकी जौन देखत रहे, स्कूल आवत जात रहे। हाँ, अरे महंगी रही साइकिल की, बतावत है। लेकिन यार जानता है, महंगी उस समय ना देखा, जब अमल लाग गया तो। तोरे अमल लाग गया ना। तू मूत कई दिया जौन है पी के। तू तो हो गया यार, अब ओकर इतना दिल पे ना लीन जात, वो समय ना आवत, बाद में तो पछताने का करी। हाँ, अब का करबे लेकिन अब? का भाई लौटे? भोगा अब, जाए खाए ढेमा तो, क्यों दिखाता है? और यार, कहीं आज लॉकडाउन लग गया है, काहे गलिए ना आवत जाती है यार? नहीं, लॉकडाउन ना, जानते हैं, लगन चलती है, इस समय सब बियाह में मस्त हैं, सब अपने अपने। सब साइड पहुंच गए हाँ, सब साइड पे। संझा सुबेरे चलत हाँ, देखा, कोई केहू भेटाए जरूर अभी समोसा। अच्छा, चलिए, घूम देखिए, क्या कहतो? चला, देखा, और नहीं तो कहीं दिखाई थे जरूर क्यों ना क्यों। हुआँ सरोज चौराहा पे चली का? हाँ, वो कहती जा, बराबर कहती है। यारो से आवत नहीं, यारो से आवत है। बराबर मने आवत आते ना, सरोज चौराहा मिले तो क्यों ना। चली फिर ना? हाँ। चला, लेकिन तू हूँ यार सथवा। चला फिर। चला यार भाई, हाथ दे दे, कम से कम रुक जी। चला भाग चली ने। दिमाग खराब हो गया यार भाई, हेरत हेरत जान ले मूड सने मूड चढ़ गया है यार हमारे। हाँ यार। अब वहीं यार बैठा तनी के यार जानता है। ऐसी चीज होबे करता है इनके। का करबे यार भाई? ये का करता है यार तू अब? सूंघत है यार, सूंघ के नसवा उतारत है यार। तो भंगेड़ा है। नशा ऐसे उतर गया था। अरे भाई, गाड़ी, गाड़ी, भाई, भाई, गाड़ी, गाड़ी। रुक, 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 रुक। ए भाई यार, तेरे को सरबिया में कहला था, क्या बैग तो अरे नहीं यार, लाइसेंस वाइसेंस ना आया है, गड़िया सही हमारे चपाई जाबे, नई गाड़ी ली नहीं। हाँ यार, सही कहा था। का करी इनका सबका? का करी, रोक दे फिर देख। चाप दी? नहीं यार, गड़िया सही चपाई जी। हाँ, लाइसेंस वाइसेंस हमारा ना आया है। सही कहा था। चपाई जी। हाँ, हाँ। अरे यार भैया, अरे भैया। जानी। ए यार, नहीं है। जयराम भैया। भैया, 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 जयराम, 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 जयराम। अरे यार। ये तो पहचाने मिल गए यार। यार। ना? भैया, हम सब बराते जाते ही। अच्छा। जानता ही यार, बराते जाते। भाई बैठा बा हो, बगलिया। दुल्हन भाई नहीं है का? अरे, दुल्हन के भाई ना भाई यार, दुल्हा के भाई। वो ये एक बात, ये दुल्हन, दुल्हन का मुँह ना यार, निकल इनके। चला यार। ठीक है, हाँ, करो। ओका भाई करता ही, अब तो यार, आप साथी संगाती है यार, कुछ और बतला ली यार, वो जो ना मिली है यार। एके सारे के लागत है कुछ काम पड़ा है। हाँ, तब और वह गाड़ी बोलत ना ही। हाँ, सही कहता है। ना? हाँ, तब है। हाँ। कुछ कहा का भैया? ना यार, ना है यार, भैया, हमारा दोस्त है, हम तो का कहा यार भैया। हम कहीं कुछ कहा, कहा तो यार, कै रुपये गड़िया ला यार? भाई, रुपये की बात ना करा यार, लाख की बात करा, लाख का है। अरे, होई गया यार। अरे, तो भाई, तब? ये बतावा, बिना रुपये लगाए कहाँ लाख बने, कहाँ लाख बने? पहले रुपये लागे, तबे लाख बनत है। यो सही कहा था यार, हिमराज। हाँ, हाँ। यार, चला, एका खोलबे का? बंद बा, ऐसे लग जाए, जान पर अंदर ना सुनाता का? सुनात है, लेकिन ये बड़ा लक्कू चंद ना हो गया, आज खरीद ले। इतना बड़ा हो गया, भुइयां में ना, एक समय रहन भाई स्कूल जात रहे, साथे जाते, हाँ। इनका हम साइकिल से लिया जात रहे। भैया। साइकिल ना रही। हाँ, आज अरे तो अब हमरे गाड़ी हो गया, पहले साइकिल ना रहा ना, तो गाड़ी हो गया हमरे। तब रहन, तब रहन है। तोरे गाड़ी हो गया, तो मनई ना चिन्हबे, बतावा। ना है, ना चिन्हब हो। अच्छा, सही। चला दे। अरे, बहाना करी, अपन काम आए। अबे अपन काम अटकी, काम गया। लागत है सारे कौनो काम पड़ी है। गर्जियान। गर्जियान है। हाँ। तबे सर, नहीं, मोर गाड़ी ना बोलत। लेटो होता है। हाँ। ये कहाँ चिकवा बैठा है यार? चिकवा है, नाऊ है ना यार। 12 रुपया कटवा हो बताया। अरे जा, तू जेकर पहले काटे जाता है, हुआं जाता है, दुल्हन ले आवा, हियां बाहर रस्तों हम सब बराते जाते हैं यार। बार काटे ना है। सेंट उंट मारे, उचुं गंधाती है। भाई, तोहरे हगा मुतास लाग रही, सब भाई, तू ना, कल बात, काम बात करा, जो हम करे यार, है, काम बात करा अपने। हाँ, सही कहा यार, पॉइंट वाला बात करी। वेस्ट होता है यार, टाइम। बहुत समय बर्बाद कर दे ना। बात करा। यार भैया, मैं तो आप यारी दोस्ती पुरानी बहुत चली आवत है। हाँ भैया, ये तो जानते हैं ना? सही है। देखा था पढ़ाई लिखाई से। बचपन के दोस्त साथे पढ़ा लिखा, कुछ तो कह सकत है कि नहीं हमारे भैया? भैया, पे काम बतावा, तोरे लिए तो हम बहुत कुछ कह सकी थे यार। यार भैया, जानता है, हमका यार नहीं लिया चलता ढेमा यार, एक बंडल बीड़ी लेके आया। अरे यार, तोरे काहे चौंका देसा है यार? अरे यार, तोरे एक बंडल बीड़ी के चक्कर में चली हम पे 100 रुपये के तेल फूकी यार। अरे यार, इतना लंगोटिया यार, इतना आइए ना अपने औकात पे देख ले, हम जान रहे चल हटा यार, फालतू समय माने खराब करा। हम सब बराते जा। नशेड़ी है यार तू सब। जानता भैया, हाँ यार। आजकल भाई भलाई के जमाना नाने, देख ले, एक समय रहन ना। हाँ, साथे सब कुछ पढ़े लिखे। इनका हिंसा टिफिन हम भर के ले जात रहे भैया। चला जा, जा यार, मंगल भाई चला। चला का करबे, कोनो बात नाने भाई, कोनो फिर हेरा सवारी वारी करतो। चला पैदल चला चली भाई मजे में। भौजी जयराम, भैया नमस्ते। ई का? भौजी जयराम, भाई नमस्ते, भैया जयराम, भौजी नमस्ते। अरे मार देते यार, दिमाग से उतर जाते, कोनो बात नहीं ना। चला ठीक है। कहाँ फिर होगा? चला ठीक है। भौजी नमस्ते, भैया जयराम। मंगल देहाती कॉमेडी में आप सबके स्वागत है भैया। देखा हम सबको निकला है वीडियो बनावे, जितना जने सब हमारे सारे हैं भैया। और स्टूडियो में आज देख ले ये सब आटे, लेकिन जगह ना बताओ कौन जगह बनावत है, ये बरे सबके पहुँच जावे तो गड़बड़ा जी। लेकिन देख ला ये हमारे सारे हैं, सबसे लायक सारे नहीं है, देख ला ये भूसा बेच के बोलेरो निकाले हैं भैया, ध्यान दे जा। यार जीजा, हर समय तू हमार बेइज्जती करत रहत है यार, इतनी बड़ी गाड़ी लेके चलती तू हमार बेइज्जती करबे? अरे यार, तुम्हार भौकाल टाइट करते यार, सबको बताओ तो यार। यार जीजा, ये बतावे वाली चीज ना हो सबका। चला ठीक है, आज बाद में बताओ भाई। एक सार माए न हुए न भैया, सब छोट सारे नहीं हैं, देख ले। और लंबाई चौड़ाई जिन ना पच जाए, जानते ही हमसे बड़ा कहा तो भैया ना, लेकिन ये हाईब्रिड हैं, कौनो बात ना ना। इन्हों एक ब्लॉग चैनल चलावत हैं भैया, और इन्हों को लाइक शेयर सब्सक्राइब करत जाओ कर हमरे बाद, ना तो हमसे पहले कह दे बस चले, कहाँ से भाई दोनों जने। तो हूँ कुछ बताऊबे कि हम सब बताऊब? तो भैया, हाय गाइस, मेरा नाम शिवराज है, मेरा चैनल PQRS blog है और मैं पर डे वीडियो डालता हूँ, क्योंकि जब मुझे टाइम लगता है, हर हफ्ते में तीन वीडियो कम से कम डालता हूँ। तो आप लोग मेरे चैनल को सब्सक्राइब करें और लाइक करें, शेयर करें। भैया, बराबर अगर वीडियो ना पावत जा बन के, बीचे बीचे वो कहें पढ़ाई ज़्यादा ध्यान देते हैं, लेकिन बीचे बीचे सबको दिखावत रही हैं, पे सीन वीडियो दिखावत रही हैं, जब टाइम निकले तब। भैया जय जय राम, भौजी नमस्ते, नमस्ते।